पैदा हो, और 4 महीना की बरखा होती है, 4 महीना की बरखा होती है। अरे टप टप चुवेला छपरवा बलमू तनी छपरा छवाई दा हो। अरे दैया रे दैया, अमरूदे के बाग सब तूर डारी नी लड़िकवा। अरे सुंदारा बुआ, आज मिलो तुमका। तो ये दैया रे दैया, तौनी इतना सींचा रही, बोवा रही, ये सुंदर, ये सुंदर, सुंदर बा, तो लड़िका सत्यानाश होइ जाए, चबा डारी थोड़ी बाग का, अमरूद है चबा रहे, यही तो हम लड़िका बच्चा पालित रही। तुम्हारी ऐसी, ये गाने भूल गए यार, टेंशन हो गया, अमरूद बाग पता करे। ए, सुंदरा बुआ। हाँ, का है? यो बताओ, अगर तुम्हरे बस का ना रहा, इतना लड़िका नारी भरी काहे पैदा किया? भूसर, भूसर का पैदा में हमारे अमरुदा है, देखो चले, एक बार देखो चले, कौन हालत की नहीं। पैदा का सब भगवान की देनी है, तू अरे भगवान की देनी, बेच लिया, हमारा पंगुरा बात दो। 20-20 साल हो गए बियाह के, एगो घर में लड़िका नहीं पैदा कर पावा, हाँ? अरे तो पैदा ये भी थोड़ी कहीं जाती। हैं? हैं? भगवान की देनी है, हाँ। भगवान देनी है। हैं? गाँव में गाड़ी में जितना गुण करे, उतनी सौरिन के न्योता दीन करो। हैं? समझे कि नहीं? गाड़ी में गुण है ना, और सुन लो सर, हमारे पूरे हम रहते, बात देखो जरा कभी नहीं, तुम्हारे लड़का बर्बाद की नहीं। बड़े मनसवा हो तो भला लड़का पैदा करके दिखाओ, तू 20 साल बियाह खोई के अरे हमारे लड़का है, देखो ही लड़का है, लेकिन अब ठीक ढंग क्या रहे, ढंग क्या पढ़ा लिखा दी रहे। आज पता है, एसपी है, एसपी। अमरुदाई बाग है, तीन बाग है, बेच चुके हैं, लेकिन तुम्हारी ताने नाज नहीं पैदा की नहीं। सुंदरा बुआ नाज नहीं पैदा करी, इतने लड़का भगवान करे, अरे दैया, तुम मेहरी आयो कि मशीन आयो, बस। लड़िका पैदा करब ऐसे नहीं, 10 साल के बरात के भाई है, 15 लड़िका भे, 7 महीना में ऐसे देखो, बात ना बनी है। बुआ हो, ये घर परिवार का मैटर है, हमार बात देखो चले, कौन दुर्दशा तुम्हारे लड़का की थी नहीं। हर लड़का खातिर नहीं लड़ा करा जाता है, हाँ? अरे लड़का पैदा इसके मारे कीन जात कि चलो घर परिवार पीछे। हैं? और तुम तो एकदम पूरा, एका पूरा, एका गाँव बोला जाए कि एका जिला घोषित किया, जिला, जिला, पूरा जिला जिला इनके गाँव में है, पूरा जिले घोषित कीन जाए। लड़िका हमारे, तुमका का दिक्कत है? खाए तो खवाए तो पाए ना, हम पंचे हैं, हमारा मन है, मनसवा खवावत, तुम्हारे मांगे जाती कहाँ हमारा लड़िका कब हुआ? अरे, मांगे तो नहीं आवत, लेकिन काहे मारे इतने लड़का तुमका पैदा का करे जा रहा है कि कहू को रोजी रोटी, अमरुदाई पाग, कोई टमाटर के बिरवा, चाहे कहू कुछ बचे, तुम्हें ले, बंदरन से ज्यादा तुम्हारे लड़का में सत्यानाशी के बैठी। हमारे लड़का ने कहा कि बात तो कुछ कहो ना तुम पंचे, हाँ? ए, सुनो, छोलहाट, छोलहाट, हाँ? थोड़ा धीमे से बात करो। ये हमारे लड़का पता है, एसपी है, फोन पर पता है, तुम्हारा सब लड़का बने हुए हैं। हमारा लड़का चाहे भूखे रहे, चाहे प्यासे रहे, हम लोग तुम्हारे घर दुआरे नहीं जाते। अरे दुआ नहीं आता। जब नाक काटा हो तो हमारे लड़का बच्चन काहे लागे, लड़का बच्चन काहे लागे? तुम तो निर्वंशी हो, भला पैदा करके दिखाओ, बड़े मनसवा बनत हो। अरे तो तुम कौन सा तरक्की की ना, वही सब तरक्की तो तरक्की ही है यहाँ। कबो वही बाग में लड़का घुसे रहो, कबो वही बाग घुसे रहो, कबो मोबाइल बाग टुरवाए घूमी रहो। इतने ही यहाँ आधे बुआ खिया गए हैं, अपने आधे मौसी खिया गए हैं, तब अरे इतने दिखा रहे हैं। भैया बे कहा आधे अबे बचे हैं। हाँ, आधे बुआ के आधे मौसी खिया गए, रामडोल जाके एलपी कुशवाहा लगवावत नहीं ना, उन्हें क्या अच्छा, वही बरवा के एलपी कुशवाहा लगवावत, यहाँ हाँ, तुरंत रही। कालेश्वर मंदिर पुजारी है। अच्छा। वहाँ से मेले दाखे आधे गए हैं। अच्छा। यार तो बुआ कुछ तो फैसला करो, हमार नुकसान करिए लड़का किन का गिन जा बताओ। फैसला का लड़का हरान करो, फैसला आज खेल लड़ाई करे, ठीक साथे खेले हैं। या कोनो फैसला नहीं भवा यार बुआ, हैं? या तो हम भाई थाने में जइबे भाई, या तो लड़का पैदा करो उनके बस, ये तो खवाओ, नहीं तो जनसंख्या नियंत्रण करो, वो तो गवर्नमेंट बोल रही है। लड़का उन्हें महतारी बाप तो लड़ाई रहता है, तो अगर तो प्यार मोहब्बत होता है, पता नहीं कितने लड़का होती, समझे? अच्छा, यहाँ ये लड़का का आज प्यार मोहब्बत होता है, तब ये वो कम लड़ाई पैदा होते हैं। बड़ी वो तो लड़ाई हमेशा चला करती है। तो का करी फिर बताओ, जैसे बताओ वैसे करी। नहीं, हम तो भैया जा रहे हैं थाने में रिपोर्ट लिखावे, तो तुम जानो, तुम्हारा खसम जाने, समझो कि नहीं? अरे रिपोर्ट वपोर्ट न करो, लड़का है, का बताई नुकसान कई दिन तो। अब नुकसान तो का भरपाई करो, फिर कुछ ना कुछ करो, नहीं तो भाई लड़का कुछ कम करो, हैं? तुम तो बस उगले जा रहे हो, उगले जा रहे हो, उगले जा रहे हो, उगले जा रहे हो। अरे लड़का पैदा करे कीमत हो, उगले जा रहे हो, उगले जा रहे हो। लड़का बच्चा सब भगवान की देनी है, हाँ? अरे भगवान की देनी है, तुम्हारी देनी है भगवान। हाँ, तुम मतलब पैदा करके देखा बड़े मन से, 20 साल बियाह होई गए, लड़का नहीं पैदा कर पाओ। अरे लफड़ा पैदा हम यो कीन नहीं, लेकिन लायक तो बनाए ना, लड़का के लायक बनाए ना। आज पता है, एसपी है हमारा लड़का, एसपी। और तुम नारी भरे सुअर की तरह पैदा कर दिनो। रे दैया। लड़िका पैदा करे मेहनत लागत, दूध पियाई, सबन पढ़ाई लिखाई, खवाई पियाई था। हाँ, दूसरे के बाग टुराओ तो, टमाटर टुराओ तो, आटा टुराओ तो, भैंसी खोलवाओ तो, यहाँ लड़िका करिए, का करिए? जब नारी भर लड़िका पैदा करियो तो चोरी करियो, डकैती करियो, और बाग में टमाटर टुराइयो, और का करियो? सुंदरा बुआ, बहना बोलो जो हमने खोलवाओ, तुम्हारी पता जाग हम तिल्लाओ, हम जानित है। हमार तो लड़िका करे नुकसान, जाओ, जाओ, करे को तो करो जाए। हाँ, तो हम थाने जा रहे हैं, ठीक है। अब कहिए, हम फैसला कचहरी अदालत हुई है, ठीक है। ठीक।